अच्छा, ये बतावा। हाँ। बिना फोन ओन करे चला आया ऐसे? का करी, इतनी मया लागत रही हुआँ, ऐसे दिना दिना जैसे कमवा करे ना, तोहार सकलिए देखाए। अच्छा, हमरे घरे कुछ लाए हा? हाँ, तोहार नाम लवली है, हम तोरे खातिर फेयर लवली ले आए रही। अच्छा, फेयर लवली हमका बहुत पसंद है। हाँ, इही में बा सब। अच्छा, और कुछ ना लाया? और का चाही? फेयर लवली ले आए रही, क्रीम ले आई, पाउडर ले आई, लाली लिपस्टिक सब ले आए रही। चली, पानी लाग ग बा, देखी कुलौना में होई गे बा कि नाय। अब लगा दे, धीरे धीरे होत रहे। देखी, जात तो है पनिया धीरे धीरे। चली और खेतवा घूम ले, देखी तो। खेतवा तो सही तो बा, सब पानी बिना झुरात है। वाह, देखा कैसे लड़की आवत है। चल तय देखी ना, माँ को तो पढ़ाई लिखाई नाश कर दी, लड़की के मैटर बहुत खराब होत है, कतो कुछ होए ना। और तो हम डेरातो है लड़की के सामने जात। चला देखी का होत है। का बताई, बहुत तेज घाम लागत है। ला ओढ़नी अच्छे से ओढ़ ली, नहीं गोर गोर आई करिए हो जाब। देखी, का बताई, हमरे माई तो नान्हेन से मर गई, बाबू वहाँ हमरे बारे में उनकर अच्छे कौनो ख्याल ना रहता है। 18 साल का हम होई गए, हमरे बियाह के बारे में सोचते ना बाटेन, अपने में मगन हा। वाह, एक ठे लड़का आवत है, आवत एक फिर ऐसी बतियाई तनिके, देखी का कहत है। हियाँ आवा भैया। का भा? का तोहार नाम है? कमवा का हुआ है तोका? अरे बतउबा, पूछत ही। अभिषेक। अच्छा। हाँ। तो तू हमका बहुत नीक लागत है। काहे? ऐसे हम तोका पसंद करी थी, हमरे साथ बियाह करबा? नहीं, हम जाने थी। का जानत है? अरे, औरत के होठन से प्यार होत है, दिल से ना प्यार करते। हम वही लड़की से प्यार करब जौन हमसे दिल से प्यार करे। अरे, हम तोसे दिल से प्यार करी थी। काहे हम ना करब तोसे? काहे, हमरे में का कमी है? कमी का, हमार मर्जी भाई, हम ना करब। चिड़िया चरित्र का हम 36 किताब पढ़े यही। एक बार हम और पढ़ ला। नाही, हम ना पढ़ब। तू ना माना तो हमार बात ना? नाही, बिल्कुल ना मानब। अबे तू चिड़िया चरित्र नहीं पढ़े, तोका चिड़िया चरित्र हम पढ़ाउब, तू ना मानत है हमार बात। नाही, हम ना करब तोरे साथ। देखा तोका कैसे भाई मरवाई थी। कैसी मरवाबू, मरवा ली जैसी मरवाई है। गोहार लागा है, बचाओ हमके, छेड़ता। काका, हाँ? सेवरिया में बड़ा हल्ला गोहार होत क्या है? बचवा, ये बड़ा सुनत ही, लागत है कौनो सारे लौंडियाई करता, छेड़त है कौन लड़की, वो हल्ला मचावत क्या है। काका, चल देखी सारे काका, चला नहीं गड़बड़ होई है। चल मार के लोटार दीन ये जल्दी चला, जल्दी चला, जल्दी चल, जल्दी चल, जल्दी चल। बहुत तेज हल्ला मची है, जल्दी चल। अरे, अरे, भाग, लौंडवा, समझ नहीं पावत है, हमका लागत है। अरे वो देखा के आवत है, हमका मैं तोड़ देंगे हमारे हाथों गोड़वा। तू मनबे ना हमार का? अरे बचाई ले, हाँ, तोहार सब का हम हाथ जोड़ देंगे। चलो ठीक है, बचा लेब तोका हम। बचा लेबू ना? हाँ, हमार कहा माने है ना? हाँ, हाँ। ठीक। अरे, कैसे हियाँ है? एक जने हमका छेड़त रहे ने, वो भाग गए उधर। हम तो चले ही है यार। नहीं, नहीं, अरे, हम बचे हैं। अच्छा, नहीं बचा रे। हाँ, नहीं बचा। चल, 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 देख आगे कौन का। चल। अरे, हम सोचे नहीं है, हम सोचे दाई दिए, लेकिन जाए। नहीं, हो जा। ए बेटवा लाल बने रे, लाल बने रे, कहाँ का सारा आवत ना बा? लाल बने रे। काका! हाँ। हमार बनवारी लाल नाम है। का करी बेटवा, हमार जवनिया लड़बड़ात है, बुढ़ापा है, ये जनते है। तो ऐसे हमार गाँव समाज में नाम खराब करबे? नाही बेटवा, ताहे नाम बहुत मस्त रखे ही। अच्छा। आवा। हाँ, चला तो तई कुछ काम बा। आवा, आवा। चला। ए बेटवा लाल बनरी। हाँ काका। कहा ते बिटिवा के देखे का? कौने वाली के? वही लबलबहिवा का। अरे लबलबहिवा का नाम नहीं ना। तो? लवली नाम है, लवली। अरे बेटवा जवनिया लड़बड़ा जनते हैं, बुढ़ापा होइ गए, समझते हैं ना वही तू। खेतवा में है, चला। खेतवा में बा? हाँ। चला देखी तो ओका। काका। हाँ बेटवा। कहा था ही? हाँ। बिट्टी के अपने तोरे उमरिया होइ गया है ज्यादा। हाँ, सोचत ऐसा करा, बिट्टी के बियाहवा करवाए द्या। सोचत है बेटवा, 4 दिन फरवरी बीतत है। हाँ। सोचत है मरचो मटका दी। काका? हाँ बेटवा। मरचुआ नहीं। हाँ। भटवा मटकाई द्या। भटवा मटकाई दे? हाँ। नहीं बेटवा, सोचत है मरचो मटकाई अब वही काका गुस्सा लागत क्या तोहरे ऊपर हमरे, जान केदा ले। के? पहले चला घरे बताई। चला पहले बिटिया घर सारे। चला, चला। हम चलता ही। का बेटवा? काका। तू के खेतवा में है यार? अउबे पहले काका। चला देखी। काका, बड़की बिट्टी है आपन। का बिट्टी? ई हाँ। के है? इनका हम पसंद करी थी बाबू। पसंद करत हो? हाँ। काका प्रणाम। खुश रहा, खुश रहा। का बेटा, तू पसंद करत है? हाँ काका, हम बहुत पसंद करे लागे। चला बेटवा बिटिया दोनों जने पसंद करे हा, हमारा बोझ टरा। का बिटिया? हाँ बाबू। इनसे बियाह करबू? हाँ बाबू, इनसे बियाह करबे, हमका बहुत पसंद है। पसंद है? हाँ बाबू, पसंद ही है। चला ठीक है, बियाह तोसे कराए देब। हाँ, तू अकेले यहाँ? हाँ बाबू। हाँ? हाँ। चला, तोहार हमार जौन जितना जमीन जायदाद है, तोहरेन होए, हाँ। इहू के होए, और हम मर जाब तब होए तोहार। सही कहत हा बाबू। चला फिर, चला। लड़कियों से पूछ ला काका, ईमानदारी है कि नहीं, नहीं बदल जाए। तोरा ईमानदारी है? पसंद है काका, हमरे पास बहुत है, हमका कुछ चाहिए ना। कै भाई हा? हम अकेले ही काका। चला बिटिया, तोका सुख रहे खूब, इहूक मिले, उहूक मिले, दोनों जन के लहू। ठीक है बाबू, आपका तोहरे लगे पैसो ना रहा बाबू, हम कहे लव मैरिज कर ले, बस पैसो बचे। चला ठीक है बिटिया, अच्छा करू, बहुत चला, चला हम उद्धार होइ गए प्रभु। हाँ, सही कहत हा। काका। हाँ बेटवा। फ्री में तो दान मार दहा। हाँ। चली फिर। चला, अब बिटिया हरे जात यहाँ विदा उदा कइ दी। जा बिटिया, तोका साथ हम विदा कइ देते, जा खुशी। चल। ठीक है बाबू। जा खुशी रह, जा दोनों जने। चली सरादवा तई बेटवा डका दी। अरे मेहमान, हथवा मिला लिया। बिल्कुल, बिल्कुल। काका के हमरे हलिया चलिए लेत रहा। हाँ, हाँ, आओ। हाँ, चला बिटिया, फिर आवत रहो घरे। चल जा, जोरे, अकेला है, तोरे माई यहाँ नहीं। हाँ, आओ बाबू। जा बेटवा, जा, खुशी रह, जा। चला। चल। कहत ही। हाँ। घरे के एकलौती पतोह हो तो। अच्छा। हाँ, घरे पूरा एक समझ के चलाओ पूरा घर। अच्छा। हाँ, और तो हमरे गाँव बहुत पिचाली यहाँ है। हाँ। और ना का तोका देख देख देखो कितना मनई जर जइहैं। सही कहत है। आवा, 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 हमरे माई बैठी यहाँ। माई। आ गया बेटवा? हाँ, आइए। भाई। कहत ही माई हो। गोड़ छुअत ही। आशीर्वाद दे पहले। के आ बेटवा ई? माई, हम बियाह कैलिन, बियाह। कब करे है? लव मैरिज करे, लव मैरिज। अरे बेटा, चला ठीक करे। तोका माई देखा तो कहा तो है ना, ये खाना पीना बनावे में दिक्कत होत है। हाँ बेटवा। तो हम कहे रोटी पानी बिना एक ही कइ ले लव मैरिज। चला ठीक करे, खुशी रहा बेटवा। हाँ। माई, तोका देखात है ये नहीं? नहीं बेटवा, देखात हो तो कोनो दिक्कत ही न होत। अब आए है ना, खाना पानी बने के दूहू हमरे माई के। हमका देखो न पाइए। टोय लेंगे, टोय के आशीर्वाद दे दूँ माई इनका। कहाँ बाटिन? या बाटिन, ये बैठ जा अगुआ। खुशी रहा, खुशी रहा। सदा सुहागन रहा। ठीक है माई? ठीक है बेटवा। चलिए इनका चला। घर दिखाई दे। हाँ, जा दिखाई, जा दिखाई। चल। लागत माई हमरे सोई गइन। हाँ, लागत तो है जगावा। माई! हाँ बेटवा। उठबो? अरे बेटवा, बतावा। कहत ही माई हो? हाँ बेटवा। बियाह कइके मेहरारू ले आए थी नहीं। हाँ। अभी तोहार गोड़ हाथ मीज के सेवा करे। ठीक है, सेवा करे तो ठीक है, मगर देखी आजकल के मेहरारू आवत हिन ना। हाँ। तो उड़ाई लागत हिन। उड़िए ना, बात सुना। अब बियाह शादी कइके ले आए दिन है, रोटी पानी तोका बने के दे। अच्छा। अब हम और सोचत ही चला जाए परदेस, कमाए आई चार पैसा। बेटवा, तू परदेस चला जाबे? हाँ माई, का खा पियब? अरे हम सोचत रहे नाती पोता हो जातन तो जाते। अरे माई, रहब तो नाती पोता दर्जन लगाए देब। अच्छा। अब तो टेंशन ना ले, जाए दे तू, जाए कमाए जाए। जा बेटवा, जा कमाए कमाए। हमार तू एक काम करा, हमार बेगिया लेके आवा। ठीक है, लाओ तो। जाता बेटवा। हाँ माई, जाए परे, मजबूरी है। बड़े और तोका कौनो प्रकार के दिक्कत हो तो फोन करो। ला। या बेग आए कि माई? बेटवा, ऐसे ऐसे हम चलाई ना पाई। इनका एक दी नहीं खरीद के ऐसे ऐसे वाली। चला ठीक है, हम अंगुरिया परत ना। हाँ, अंगुरिया लेथिन ना, अंगुरियावा थिन। सिखाए जाइए इनका अंगुरिया में। चला ठीक है, जा बेटवा। चलते हैं माई। जा। माई आशीर्वाद दो। कहाँ है बेटवा? आवा। यह बाटे। खुशी रह, जियत रह, जहाँ रह, खुशी से कमाया, खाया, ऐसे जिए बेटवा। पैसा वैसा भेज दे। ठीक है बेटवा, जा। चलते, इनका ध्यान रखू माई। हम ध्यान रखब बेटवा, हमका देखावे ना कर, तारा रोनर का। तू माई ध्यान रख लू। हाँ, ठीक है, जा। ए पतोहिया, यहाँ बैठ तो। का भा? कहा थे बेटवा परदेस कमाए चला गा? हाँ, चला तो गए। अब तोहरे भरोसे पूरा जिम्मेदारी है। हाँ। हम संझा सुबह में 11 रोटी खाई थी। 11 रोटी खात हू? हाँ। अरे भगवान। हमका समझ बना के दे दू। ना बना के देबू ना, जवन ऐसे ऐसे मोबाइल चलत है अंगुरिया से, मुँह से पुलवा कराए दे। 11 रोटी ना तो कहीं 11 लात दे। आवे दे बेटा, तो को बताओ बाबा, इन्हें दिखाई दो आना मेहरारू का। चले गा, अब का करबू? हाँ, आवे दे बेटवा, तो हम तो जियत रहबे करब, मर गया तो कोनो बात ही ना है। जा। ठीक है, अब अइहें 1.5 दिन बाद। जा, सत बता। हम तो चले परदेस, अब परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। ए भैया, आ गया का? रुका, तैं जात रहे परदेस, स्टेशन तक छोड़ देते हमका। बैठा। चला, चला। इनका दहिजरा के नाते के हमसे शादी कइला, तो हमसे शादी नहीं करत रहेन। चिरिया चरित्र देखत रहेन, कहन मेहरारू के दिल से ना हियाँ से प्यार होत है। अब इनका चिरिया चरित्र हम देखाउब। चलत ही नैहरे में, चार पाँच जने से हम बतलात रहे अपने नैहरवा में। एक एक जने के लगे फोन लगाउब, लगा लगाए बुलाउब, वो तो बम्बई चला गा हाँ, का देखत हाँ, बूढ़ा माँ अंधरिन यहाँ। अब देखा चलत ही लगावे। फोनवा नहीं उठावत। हेलो। का हो, बहुत दिन बाद याद करो। हाँ, अपने घरे ही। कहाँ बाटा तू? हम तो अपने घर पर ही बैठा ही। आवा, समझा, हमरे एक जने चला गहा बम्बई, बूढ़ा माँ आन्हर ही, उनका कुछ देखात ना, आवा घर मिल लेई। शादी उदी के लिए हुआ तो? हाँ। यार, हमसे शादी की ओर से? हाँ, कैली ना, आवा मिल लेई। आउबा हियाँ त बताउब सब। अच्छा। चलो ठीक है, आवत ही ना। ठीक है, आवा जल्दी। व्हाट्सएप कीजा, एड्रेस जौन है ना, व्हाट्सएप कीजा। ठीक है, लोकेशन भेज देते ही, हाँ? हाँ, हाँ। ठीक। का बताए, हमरे जेठनिया आवत ही यहाँ, हम अपने यार का बोलाए रहे। आइ गयो दीदी? हाँ। आओ बैठा। का होता है? बस ऐसे बैठी रहे। हाँ, आओ। ठीक है। इतनी दूरी साथ आओ, लेट जाई दोनों जने तनी के, आओ। लेटा। और दीदी, बहुत दिन बाद देखानू। हाँ, बहुत दिन बाद देखाने। और अपन बतावा। और सब ठीक है। का होता है? कुछ नहीं होता, हम कैसे चली मिली आई तोसे ढेर दिन। भले चली आओ मिले। आओ। और सब ठीक है, अपन बतावा। का बताई, बोलाए रहे, आउ गएन। हमरे जेठनियो आ गए यहाँ, का बताई। एक किस्सा बुझाई, बुझे लेबू दीदी? हाँ, बुझाओ। का तू पीटे मोरी छानी, घर में जागत यहाँ जेठानी। इहे करत मोर जनम सिराने, जा तू ना देवरानी। सही दीदी, जाई? हाँ, जा। जाई हम, सही बात, काबू न केहू से? नाही, केहू से ना काबू। जात ही है। हाँ, जा। तो ये बताओ था, इधर, इधर, और आई गया? हाँ, आई गए। भले करे आए तो गया, लेकिन का बताई, एक ठे गड़बड़ होइ गया। अब ई हमसे ना बतावा, तू इतना अरे बताई, हमरे घर में जेठान आए यहाँ, वो जागत यहाँ, लखत में आगवे बाटिन। नींद के गोली लाइ दे दी का उनका? ठीक है, लाइ देते, लेकिन आज चला जा, कल आया। इतना दूर आए, सब बेकार हुई है। हाँ, अब जागत यहाँ केस कह देंगे तो बहुत बड़ी बेइज्जती हो जाए। ठीक है, कल आऊँ ना। हाँ, कल ही टाइम आया। ठीक है। ठीक है। आई गए, थक गए आज हम। का छोटका? हाँ। मजा आई कि नहीं? का मजा आई? आ रहे ने मिले, आइए ना, भेज दिन हम कहे जा, कल आया। झूठ ना बोला, मिल झूठ ना बोलते, तोका बताई एक चीज। हाँ। सही बड़ी मजा आवत रही, मन ना कहत रहा छोड़े के, लेकिन चला गए। हम बहुत समझाम जाम के जा, कल आया। तलबू पतोहिया घरे, लड़का बच्चा अपन देखू कि हमरे भरोसे तू छोड़ के उड़त या आराम से खूब। का बा? हाँ? आए हाँ, चला घरे, अपन लड़का बच्चा खाना साना ना बनौबू? अच्छा, चल। ऐसे उड़त रहबू तू? चलत ही, चलत ही। बहुत चिल्लाती हैं तोरे बूढ़ा। ऐसे यहाँ देख ले इनका। तोरो सास ऐसे है? नाही, माँ सास बहरी बे, अंधरी बे। हमरे वाली देखा। और वो लवली का हाल है? ठीक है, आ गया? आए तो गए। भले क्या है, आओ। का होए अब? का होए? जौन का? अच्छा, चल ठीक है, बैठा कुछ देरी तब होए। हमरे बहुते भूख लगी है, पर खाना बनाए हो तो दे दे दो। हाँ, खाना बना बा, सब निमोना चावल रोटी बनाए, किचन में रखा बा। कहाँ पे है? यही किचन बा, अंदर बा। जाई खाए ले फिर? जा खाए ला। ठीक है। जा। ई कौनो बार बार आवत जाता, हमका लागत ये हमार पतोहिया बच्चा ले निकल गई का। आवे तो बेटवा एकदम बताई देगा भतार गाड़ी के। चली तई देखी कि बुढ़िया लेटी है, सोवत है, जागत है। ये गाल ना आया, जात आवत रहत है। चला भैया, मैडम। खुल गया है, खुल गया है। कसो मैडम? हाँ, आ गया। बुला लिहू? हाँ। बहरवा किया लेटा है। हमरे बूढ़ा है। गर ही उनके कनवा कैसे लगाई सुनत रहे हैं कि सांस वांस आवत है कि नहीं। हाँ। कहे नहीं हल्ला मार दे। सोवत होइहैं, बैठ जा, सही बैठ जा। हाँ। और बतावा। बतावा, तबियत पानी ठीक ठाक है? हाँ, सब भले ठीक है। उले है? हाँ, तोका ढेर दिन होइगे देखे। अरे का बताई हम, से हम रस्तों में आवत रहे, भुला भुला जात रहे हैं। कहो, के है? अरे मोरे माई हो, लागत है बोलाए रहे, उनहू आइ गइन का? अरे यार लवलीना, तू कई जने से प्यार मोहब्बत करे रहू? प्यार नहीं करे रहे, जनता ना केउ आए होए दुआर, चुप रहा। अरे एक काम करा, तू देखा, हम नहीं दिक्कत होइ जाए हियाँ। हाँ ठीक है, तू का काम, एक कहूँ लुकवावा हमका। हाँ, इन्हीं घुस जा खटिया के नीचे। गजब बेइज्जती कराऊ, अगर हम मारा गए तो कौन मुँह दिखाऊ हम? हम बाटे, तू मारा ना जाबा। लवली, हमार नकिया बचाऊ। हाँ ठीक है, घुस जा अंदरवा। कैसो मैडम, कैसे इतना टाइम लग गया? अरे कुछ ना, दरवाजा बंद करे रहे, लेटी रहे, असल में काफी देर से तोके लखत ही, नींद आइ गे तनी के। अच्छा ठीक है, टाइम ये बुलाया, हम आइ गे। हाँ भले करे, कैसे आया? अब केथा से आया हा? सॉरी, पैदल आए, पैदल आए। पैदल आता था? और का, आप जानते नहीं यहाँ। इतना प्यार करत है हमसे? और का। अच्छा, चला ठीक है फिर। खाना वाना लाई खाबा? खाना ना खाबा? हाँ। हम जानते हैं तोका हमका देख के भूख ना लागत है। हाँ, हाँ। सही कहा था। बहुत दिन होइगे परदेस में कमाए धमाए लेन, अब चलत है मेहरारू घरे हुए, चलत है मेहरारू घरे में घुसुर के अब एक हफ्ता बहरे न निकलब। गोरिया रे, तोरा बिना जिया नहीं लागे, गोरिया रे, तोरा बिना जिया नहीं लागे। माई गोड़े गिरते हैं। के है बेटवा? अरे हम तो आए बेटवा ही, अब से उठा पहले तो। अरे बेटवा आ गया? हाँ, हाँ, उठा। अरे राम। खाए हुए ना पाओ तू का? का बताई बेटवा, बड़ा परेशान है। जा देखा उन्हें अपने अइया का। का भा? अइया मारे परेशान कइ डाली है तो। काहे, तोका खाना पानी ना देतिन का? जा उन्हें से पूछा। चला चलते पूछब तो हइये। हाँ, जा पूछ। चला आराम करा तो फिर हम जाई मिले आई। जा, खुश रह बेटवा, जा। ख्याल रखे आपन। ठीक। लवली, ए लवली, केमारा खोला। अरे वो लागत है हमरे आइ गइन का, अब तो बहुत गड़बड़ होइ गई। मरोबू लागत है तू। नहीं मरवाओ ना। एक काम करा, तू भुसौली में जा, लुकाए जा, हम जाई खोल दी। यार, तेरी सड़िया अटक जाता है। खोला, कितना टाइम लगावत यह गेटवा खोले में। अरे तू आइ गया? और नायत का। आ। तब बैठा जा। अरे, अरे, उठा, उठा, तो आज का हियाँ ना, हियाँ है। चला, आओ, बैठा। बैठा, का बताई, तोहार इतनी मया लागत रही, कुछ कहे कि नहीं। अच्छा, ये बतावा, हाँ। बिना फोन उन करे चला आया ऐसे? का करी, इतनी मया लागत रही, हुआ ऐसे दिना दिना जैसे कमवा करे ना, तोहार सकलिए दिखाए। अच्छा, हमरे घरे कुछ लाया है? हाँ, तोहार नाम लवली है, हम तोरे खातिर फेयर लवली ले आए यही। अच्छा, फेयर लवली हमको बहुत पसंद है। हाँ, इही में बा सब। अच्छा, और कुछ ना लाया? और का चाही, फेयर लवली ले आए यही, क्रीम ले आई, पाउडर ले आई, लाली लिपस्टिक सब ले आए यही। अच्छा। हाँ। चला ठीक है, भले करे चला आया, ढेर दिन होइ रह गए ना। और ना, इसका तोहार याद आवत रही तोका, कबो अउबे ना करा तोका। तो फोन ना करता, का करी? केथा बिना एका तोका खरीद के गए रहे, बतावा? तू ना कह सकतू, हमन करा? अरे खरीदे तो रहे, अब का बताई, तोरे अम्मा बिना कतो कुछ कहीं ना पावत रहता है। अम्मा हमेशा कहे, "ए पतोहिया, ऐसे, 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 ऐसे करत रहे, कानी का ऐसे, ऐसे अंगूरी बताए के रहे।" अम्मा कबो भजन उजन लगाए के दे दियो करा, अम्मा सुना करे। अच्छा। तोरे थकाई उकाई ना लागत का? हम उतना दूर से कमाई के आए ही, चला लेट ली कुछ। हाँ, चला, सो। इतना दिन तक हम जैसे रहे वैसे हम जानते ही। ओलरा पहले ही बस। हाँ। सोवा आराम से, हमरे नींद लागत है। सोवा। कैसे तू लखत या? का करी, तोका एक ठे किस्सा बुझाई, बुझ लेबा? नींद ना आवत या रतिया में? नहीं, नींद ना आती है हमरे। बुझावा। मन कंडौले, चित भुसौले, ठाढ़ भरोसे तर के। हाँ। खटिया पे मोर पियवा, आ जागे हर्जा, खटिया तर से। का हुआ भाई, एक मिनट। किस्सा या बुझला, अगर बुझ लेबा तो तू हमका मार डार, ना बुझबा तो हम तोका मार डार, ता गटई काट दऊ। काहे? ऐसे किस्सा का बुझा। हम तो ना बुझ पाउबे का। बुझा, कैसे ना बुझबा, फिर तोका मार डाऊ हम। हमारे तो हम ना बुझ पाउब, सोचा थे कुछ समय लगे बुझ देबे। ठीक है, बुझा। ठीक है, मैं बुझ के बताऊँ। ठीक है, सो जा। हमका लागत है, फँसाए लेब हमरे बेटवा का। ये हमका लागत है, आखिर कहानी बुझा बुझा बेटवा के मार डाले, अकेले है, आखिर दिखाने का उसका सुनात। ए, अभिषेक बेटवा! का हो माई? बेटवा, यहाँ आवा। आवत ही माई। अब माई बतावा, आई के? आ गया बेटवा? हाँ, आराम ना करे तू, आई उतना दूरी से। ये जवान बुझावत है किस्सा। तू सुन लू का माई? हाँ, हमका दिखात ना सुनात तो। हाँ, हाँ। ये रोज दूसरे तीसरे आवत है इनके, उनके जैसे तू गा परदेसवा। अपने घर में? हाँ। अच्छा। हाँ बेटवा, आवत है, ई जो खटिवा तर के किस्सा सुनावत है। हाँ, हाँ। हाँ, खटिवा तर के वो है जरूर, है अटे का किस्सा, वो भगावे चाहती है ओका। अच्छा, ये तो किस्सा सुनास, कहा जाए तू, या तो हमका मार डालो, या तो तोका मार डालो। वह तोका मारे के चक्कर में है नहीं, हाँ, तो बेटवा होशियार रहा, ठीक है? हाँ। हाँ, जा देखा। का करी अब जाई? जा देखा, खटिवा की तरह होई क्यों ना क्यों। जाई तो फिर हम बताई। हाँ, ये लठिया ले जा तो जोर है, भैया री बगल ये। नाहीं माई, हथुए बहुत है। ठीक है, जा। माई तो कह रहे हैं, चल के खटिया देख ले। अबे तक तू सोऊ नहीं? नाहीं, निदिये ना आवती है हमरे। सोई जा, देखी खटिया की तरह। ई ससुरवा उठ गया। का झांक? उठ रे, उठ, उठ, उठ। इधर ला। क्या भाई रे, भैया, भैया। अरे, अरे, भैया, सुन बे। का हुआ, का सुने रे? यार, मेहररुआ हमका रोज बुलावत रही, तो हम आवत रहे। तू बुझ रहो कहीं पखरी जा, उठ। का रे? ओ भाई, हम ही ना आवत रहे हैं। के आवत रहे? तीन जने और आवत रहे ने, वो सब भाग लेन, उनका हम ना जानी के हैं। तो का ससुर के नाती समझे के ना चाही कि मेहरारू लगे जाए क्या? जाए के समझे के ना चाही? अरे यार भाई साहब, मरबे उस तरह, हम मर जाब ही। सीना फुलो बे, अबे। अरे भाईजान, अरे भाईजान, भाईजान, भाईजान नहीं, भाईजान नहीं, भाईजान। फंसवाए दीन हमका। खड़ी हो। अगर आज के दिन पे हमार माई न हो तो तू हमका जय गणेश कराई दे तू हमें। का भा? हमार माई आँखी कानर गया, काने के बहिन ना है। तू ये करत गया है, चिड़िया चरित्र हमका पढ़ावत गया है यहाँ आई के। एक काम करा, अब ना हम तोहका बैपरब, ये नहीं तोहका बैपरिहैं, ये नहीं साथे हमरे नजर से ओट होइ जा। निकल। ना भर्रा उठाऊ मैं ये। चला, अब हमका तू लिया चला, तोरे चलतन हम निकारी गए घरे से, आदमी हमका निकार देहेस। अरे हम का बताई, कैसे हम तोहका लाई चली, तू अपने मनसेधू भवे ना भऊ, तो हम का का होबू? तोहरन बिना तो हम अपने मनसेधू से ना भए। अरे तो हम तोहार खटियो के निचवा सुनत रहे कहानी, ये जो नौटंकिया चलत रही काटे पीटे वाली। तोहरन बरे का उनका कहे इतना, और उनसे हम बहुत प्यार करी थी तो। देखा भाई, हम लए ओए न जाब तोहका, हम तोहार खटिया नीचे लेटे लेटे हम सब तोहार कारनामा सुन ले। तू अपने मनसेधू ना बहुत, हम का का होबू, हम जात ही। तू अपने चक्कर में रहा। हम ना, हमका लिया चला। हम ना, हम जात ही, ये जा। भैया रे, राम राम। राम। आप सबका हमारे चैनल अमित कॉमेडी शो में स्वागत है। वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक करा, सब्सक्राइब करा, चैनल का आगे बढ़ाया। और एक चीज जान ला, मेहरारू चिड़िया चरित्र पे कबो भरोसा न करे। काहे धोखा खा भैया रे, हम चिड़िया चरित्र नहीं बाटी, सही है, ये तो सीन में आप लोग का हंसावे बिना सीन बनाया गया है। देख ले, तीन चार लौंडे जहाँ गाँव के रहत हैं ना, उन्हन दूसरन के मेहरारू नजर डालत हैं। ऐसा ना है, हम सब बहुत साफ सुथरा बनाई है भाई। उनका भैया रे, उनका कस के हुर दी नहीं, उन समझ गया है। नहीं भैया, हमें पिरात कतौ ना आया है।